नमस्कार, अवधी भाषा में आप सबके स्वागत है। हम राजेंद्र और आज हम अवधी भाषा के उद्गम के बारे में कुछ आप लोग के जानकारी दिए चाहित हन। और ई अवधी भाषा एक ऐतिहासिक भाषा हुए और ई भाषा अवध प्रदेश में बोला जाता है। और कुछ भाषा के विशेषज्ञ लोग अवधी भाषा के उद्गम स्थल वैसे अयोध्या मानत है, जौन कि लेकिन ई का हुए कि मतलब सच नहीं हुए। और अवधी भाषा हमन के वैसे तो दादा परदादा मतलब बोलत चला आया है, और वहीं से हमरे का कर गया है, मतलब अवधी भाषा तो वैसे तो बोला जाता है। और सच बात तो ये हो कि मतलब जौने सब कहा था कि मतलब अवधी भाषा उद्गम चिन्ह वैसे अयोध्या हुए, जौन कि सच नहीं हुए। ओकरे पहले भी का हमन के दादा परदादा मतलब अवधी भाषा नहीं बोलत रहे? अवधी भाषा भी का सोचा कि मतलब कहाँ शुरुआत बा, एकर उद्गम क्षेत्र कहाँ माना जाता है? वैसे ओकर केंद्र तो वैसे अयोध्या मानत है, जौन कि वो नहीं सच हुआ है, लेकिन मेन तो ओकर का हुआ कि मतलब उत्तर प्रदेश के, आजकल वर्तमान अवस्था में उत्तर प्रदेश के मानत हैं। और ये अवधी भाषा हमन के जब प्रारंभिक काल में अथवा मतलब शुरुआती काल में जब ई जैसे एक ठो मतलब बच्चा जन्मत है तो कोनो भी वातावरण में जन्मत है, तो वो जैसे हमन के का है कि मतलब जैसे एक ठो नेपाल में जन्मत है तो नेपाल के लिए रह के वातावरण वहाँ में रह के नेपाली भाषा सीखत है, इंडिया में जन्मत है हिंदी भाषा सीखत है, अमेरिका में जन्मत है इंग्लिश भाषा सीखत है। तो वैसे भी हमन के जौन समाज है, देसी समाज है, हमन के शुरुआत के बच्चे का होता है, मतलब अवधी भाषा बोला जाता है। तो अगर अवधी भाषा मतलब बोला जाए, ओकर शुरुआत कहाँ बा, एका थोड़ा गौर करा जाए और ई ना सोचा जाए कि मतलब अवधी भाषा हमरे काहे नहीं बोली कहि के। तो वैसे हम अवधी भाषा के बारे में उद्गम के बारे में हम आप लोग के जानकारी दिए चाहत रहे। जब अवधी भाषा कहाँ से उद्गम भा, तो जब आरंभिक काल में जब आर्य भाषाई लोग के जन्म भय और वह समय में उत्तर प्रदेश के पूरा क्षेत्र कोसल उपनाम से जाना जात रहा और कुछ लोग तो वहाँ कोसल प्रदेश भी कहत रहे। और वह कोसल प्रदेश में हर एक भाषा के बोला जात रहा और वही भाषा 200 साल पहले के लेके दूसरी शताब्दी तक में जौन अर्धमागधी प्राकृत से ढेर सारा जन भाषा के रूप में विकास भय। वह जन भाषा के माध्यम से कोसली भाषा के विकास भय और वह कोसली भाषा के स्थिर और स्पष्ट होइके हमन के ई अवधी भाषा के उद्गम के आधार माना जाए और वहीं से अवधी भाषा के विकास और प्रचलित भय। यही नाते से अवधी भाषा आज हमरे बोलित हन। और मेन स्रोत तो इसे अवधी भाषा वही जन भाषाएं के माध्यम से, कोसली भाषा के माध्यम से ये हमन के अवधी भाषा के विकास भय, मतलब उद्गम भय। आज के लिए इतने विराम चाहित हन। और अगर एक मतलब अवधी भाषा के बारे में आपके जानकारी अगर सही लाग होए तो ये वीडियो को लाइक और हमारा चैनल सब्सक्राइब जरूर करा जाए। बस, धन्यवाद।